लिहिउ है रे? हैं? तोरन के इतना बुद्धि विचार नाई है कि देखत ही मुँह में दाँत नाई है, बोले नाई पाई जहन। आओ, तोरे चल दिहिउ बंठन के नैहरे घूमे खातिर। देखत हैं, जुग जमाना बहुत बियर चलत है, लेकिन ये बचन के समझ में तनिकौ नाई आवत है भैया बाबू बहिन, तनिकौ नाई आवत है। मने बताओ, यह मेर के ढोढ़ी देखावत ही, जेही देखी वह लोभाई जाई, चाहे बूढ़ हुए, चाहे पुरनिया हुए, चाहे लड़िका हुए, चाहे सयान हुए, यन्हन के इज्जत नाई है कि इज्जत हुए। बस बुआ, बस, एक जबान आगे बोलिउ ना, एक जबान बोलिउ ना, नाही तो ठीक नाई होई, समझी? बिटिया भगाए दिहिउ, आ तोहरे लाज शरम नाई है तनिकौ? बताओ हमें, हैं? तनिकौ लाज शरम नाई है? सारा तो घोर घार के पिए रहिउ, नैहरे मा उहे करम किहे रहिउ, उहे ससुरारी मा आए के बिटियन के सिखाए दिहिउ, हैं? ऐसे भली बना है, हैं? भली बना है ऐसे कि उठा ले लुगरी चल दिया नैहरे। बताओ हमें, बताओ, तोरन के मर्दा बोलत नाई है कि तनिको बोला जाता है? ए बुढ़िया भतारी काटी, खपरी पोतले खपरी, समझे? खपरी पोतले साथी तावा के। बहुत तोर जबान चलत रहा, बहुत ते घुघटारी बन के घूमत रहे। खपरी पोतले। हम काहे खपरी पोती रे भतार काटियो? आय? हमार बहिन बिटिया निकर गई ही, जवनी हम खपरी पोती लियाई? तोरन के नाता? हम घर ही में पैक रही, तोरे यहाँ वहाँ डुडुआबो, छटकल्ला मारबो। धसतौ नाई ही भतार काटी, कि धस जाई हान लाज सब घोर घार के पिए बाटी, तब काव धसी? हैं? काव धसी बड़की जीजी? देखत नाई हियो, जैसे लागत है एका कुछ मालूमे नाई है भतारा काटी के, कि कहाँ एन्हरे जात ही, कहाँ नाई जात ही, बीच में रोड़ा परी जात ही। रखौते रखावत लई जात रही, वहाँ डेहरी बीचे सुतावत रही भतारी काटी। ए कलुआ करठवा दहिजरी पुतवा, तोका भगवती माई बाबा भवानी लूट के लइका जाए, काहे नहीं बतौते? एकर अखिया खुलि जाए, उज्जर होइ जाए भतरा काटी के, आही अनास के गरियावत ही। का भई रे कल्लू, हैं? का भई? साफ साफ बताइ दी कुल ही बात, नाही तो देखे हम का करब। जवन तोरे तीनों मिला जान के रहत हौ, वहमे हम्मे नाई बतावत हौ, तब देखो, आज आवे दिया निरहुआ के बनवरिया के, त हम तोहरन का कवन गत करी तहन। अरे हयाजी, नाई जानत हियो, वह जे बरहर का बुआ रही, तोहार बिटियावा, उन्हीं पक्का है कह के भाग गई। ठीक है? उन्हीं जलमल लड़का रहा, तब चोरी चुप्पा में ऐसे आवत रही, जात रही, कलिया रतिया में लइके भाग गई। तोहरे बिटिया, तोहरे। ठीक है? तो वह हमार माई और ललका काकी जाती हियरे खाती, और कुछ नहीं करे जाती, नैहरे नाई जाती। वह कुल बोरिया बिस्तर बांधिन है कि बप्पा और कक्का के पता चल जाई, तो तोहरू बोरिया बिस्तर गोल हो जाई। अरे, हाँ? ई तो कुल्हिया इज्जतिया माटी में मिलाए दिहिस बाप, हम तो रखौते रखावत रहि गयन। हैं? सही होला ललका दुलहिन, मटका दुलहिन, कलवा सही है बतिया कहती है। अब अखिया खुला रे बुढ़िया भतारी काटी, अभी तक आँख नहीं उज्जर भय रहा। हाँ, सही कहती है, वही के जावा जात है हियरे, समझे? जाए दे हमरन के, भाग रस्तवा मा की, भाग, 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 भाग। सुद्दरिन चमाइन दलिद्दरिन, के जाने कहाँ से आए के नटिन घटिन पहुँच गई हमरे घर मा। ओकरे बाद न कौनो कदर जानबा नाई किहिन कि कौनो कदर जानिन हुए। वह खाए लिहिन, खाए के जाए कोई खटिया पर दुआरा बैठी ही, मंच लगाए, मंच बनाई हैं। अरे बच्चा लोग, एतना भिन होके कहाँ चली हो तोहरे पचन? अरे हमार महतरिया, अब हम काव कही तोहरे जन से, काव कही? यह जे ललका जीजी ही नाई, और बड़की जीजी, यनही के बाड़ी डूड़ी एक ठू नंद रही दादा, मारिस जिल्ला मा नकुना कटाए दिहिस। ई काव भवा हो बहिनी, जवन पूरे जिल्लवा मा नकुना कटि गवा? अब ना पूछो बहिनी, ना पूछो, बहुत दुर्गति होई गए, बहुत अलुआपित होई गए। वह जवन पोपटहवा नाई है हमरे गौवा मा, अरे उ एकदम फेमस है दादा। यनकै बिटिया वनकै बहिन भगाई के लइके जाती है, यहाँ तक कि अपने बहिनिया के नाई छोड़िस बपई। यही मेरवा केतना घटिया, एतना पपिया इंसान है। अरे बहिनी, ई कुल बतिया तो आज कई दिन से गूंजत है, लेकिन एतना हमरे विश्वास नाई किहन कि एतना अइसन कैसे दुर्घटना होई जाई ललका जीजी और बड़की जीजी के साथे। अरे दखिनाही जीजी, जैसे आवत रहा पोपटहवा, तैसे छर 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 करत रही हमरे बाड़ी नंदी द्या। जैसे सिधरी मछरी नाई छरछरात, वही मेर के छरछरात रही बहिनी। आज मर्दवन के चोरी घरा महकी निकरन है हियरई खरती, वही पपटहवा के लइके भाग गई दादा। या बच्चा, ई तो बड़ी सोच के बात है हो, लेकिन बैठो, पानी धानी पी लियो, चाय वाय पी लियो, तब आपन जायो निहचिंते मा, नहीं तो खराई होइ जाई, यही मा तोहरे पचन के तबियत खराब होइ जाई। उ काहे तोहर ससुइया नाई घरा महकी निकरी है, वही का पठाई देती, जाती आपन गल्ली खुच्ची में हियरते। का करे तोहरे पचन हियरा निकरी गई दादा, गई तो जाए दियो, मर्दे बगैर व्याकुल रही, तब्बे तो भाग के गई लइके दादा। बताओ ले हाल, बाप रे बाप। या बूढ़ा, अब काव कही हम? देखे ही यह रोडवा पहकी जात कि नाई देखे ही तोहरे पचन? केहू के निगहिया तो अगलिया बगलिया मा परबई करा हुई। अरे नाही ललका जीजी, बड़की जीजी, अरे हमरे पलकिया तरे परी हुअती तो जरूरे फोनवा लगाइत कि तोहार नंदिया यह करमवा के करत ही बाप। बताओ ले हाल, जैसे जान परथे पूरे गउँवा भर मा अदहन धीकत है। लेकिन बच्चा, हमरा बौरही के कहा मानव, आपन झोरा झंटी उठाइ लिया, गोड़ दबाई के संझा में अपने घर मा चली जाओ। उ गई भतारी काटी तो जाए दियो वका, कहूँ ना जाओ हियराई खोजै। अगर हियराई खोजै जाबो तो दुनिया अपजस मिली। तो ऐसे बढ़िया है कि आपन अपने घर मा जाओ, गोड़ दबाई के बैठाओ, ठीक है? जब दहिजरू पुतऊ लइके गया है, वह आपन जिंदगी गुजारिश करिहैं। हाँ जीजी, बूढ़ा सही कहत ही। अरे भतारी काटी क बिटिया, 8 महीना क ओकरे पेटवा मा लड़िका है, नाई जानत ही। मने बताओ, आखिर कौनो झोपड़ी ओपड़ी में कौनो पेड़े के तरे रही, तब कवन मेर के ओकर दुख तकलीफ के सही? यह लियो बात, चोरी चोरी खाइन ही, अन्हियारे में खाइन ही गोलगप्पा, तब भला बताओ मने सामने नाई आई, हैं? बताओ बूढ़ा, तू ही बताओ, सामने नाई आई? आज नाई तो कल तो सामने अइबे करी। अब देखो कैसन छटपटात ही बड़की जीजी, अब का करबो हो? कौने काम के तोहार इज्जतिया बचा? जाओ। हे बाबू, भैया, बहिनी लोग, तोहरे पचन अगर कहूँ हमरे नंदिया के देखे होयो, तो कमेंटवा में बताइ दियो कि यही लंगिया गई ही भागी के। ठीक है, अब हम नाई जाबे हियरे, हमार हिम्मत हारि गई हियरत हियरत। यही मेर के हम हियरन नाई मिलत ही, आ तोहरे पचन का मिल जाई तो कमेंट में लिख के बताइ दियो कि यही गली मा ही, आई के हम लिया लइ जाबे। और हाँ बाबू भैया, भुलायो ना, भुलायो ना भैया, तोहरे पचन तो भुलाइए जात हौ, तनिको भर ललका जीजी के, बड़की जीजी ख्याल नाई करती हौ कि तनिको भर ख्याल कइ लियो।